प्रधान हो, प्रधान ना है, प्रधानी? नाही, प्रधान नाही, कौनो काम है का? काम रहा। चलो। बैठबो कि खड़ी ना? बैठो। कहाँ गए? गए नहीं कहूँ कौनो काम से। बताओ, कौन काम है? काम रहा, जब से तू जीतिउ, जब से आयु नाहीं हमरे गाँव को टहरे। अरे, तब टाइमिये नहीं मिला तो कहाँ आई जाई? अरे, फिर इलेक्शन न रहत है, टहरी आवा करो। आइब, आइब, चलो तो लगन आइब पिछवे। प्रधान जात हैं, वोट मांगे को होता है, तब खाली जात ही मुँह देखावे, ओकरे बाद फिर जाते ही नहीं हो। अरे, तब बिना काम का का करे जाई? वोटवा मांग रहा था, तब जाइत है। और बताओ, बढ़िया है? हाँ, एकदम देख तो नहीं बढ़िया है। खाना ना खाए? हाँ, खाना वाना खाया है। तने भर आना है, काम है एक ठो। बताओ। होइ जाई? हाँ, होइ जाई। कौन काम, बताओ? इनकार ना कीहो। हाँ, हाँ, ठीक है। प्रधानो तो आइ गे। आए ना प्रधान, थोड़े काम से भाई। यहरियन बैठो इसी हम। अरे भुइयां में यार। अरे यार, वोट मांगे को होत है तब सिफारिश करबो, गोड़ पकड़बो, आज मोहर पाए ना तो भुइयां बैठी। बैठो तो बताई। तू कितना बड़ा चूतिया आदमी। का चूतिया है? काम रहा तो हमसे बहरे मिल ले चाहिए, हियाँ का करे आए हो? अरे तो हमें का पता तू घरा ना आई हो। आए ना थोड़ा काम से तो। बगलिया बैठ के का बतवात रहे हो? का बतवा रहे? नहीं चाहे जी आई तो दूर से चली आई है। अरे काम के बात बतवात रहे। पूछो को बात बेसी बोले ना है। कौन काम है? लाओ बताओ, फट से कब निपटाई, निकलो इनसे। एक ठो आधार बनवावे रहा। अच्छा। लड़कवा का। हाँ। तो वो कही ना कि ही पा प्रधानिन के अंगूठा लगवाए लायो। अच्छा। हाँ। और चाहे मोहरिया मार दिए। ना तो मोहरिया ना है, बने दिया है, अंगूठा लगाए दे हैं, लेकिन पैड ना है, बोरे वाला। तो पैड ना है तो उसे का फर्क है? कलम है? कलम तो है ही है। प्रधानी लिहा है कलम। हाँ। कलम ही अंगूठवा मा ऐसे ऐसे चलाए दियो। अच्छा। और धई दिए बस। हियाँ लाओ। जुगाड़ एक से एक हो, लेकर। नवा नवा प्रधान होइ गो भाई, तरीका कौनो चीज के नाई है तुहैं। बस, बस, बस। लिहा, अरे काहे धांधी हो भाई? हम जहाँ बताई थे वहीं रखो, यहीं धर दियो। नाही हो, ऐसे को बताई। ई का हो? हथवा काहे पकड़त हो? अरे भाई, तब तू अंचक पंचा धरवावत हो तो कागजे खराब हो जाई, का फायदा? हाँ, निकल। हम जाने थे कि तू जानत हो। ऐसे धरो। जा भले बनाई। अरे यार, अरे प्रधान, नाई ठीक परी भाई, कागज खराब हो जाई। रुको प्रधान, बताओ, हम धरी। सुनो हो, ऐसे कर। वह हथवा से ना, ऐसे रख। हाँ, तो हमें धरवा दो। बस, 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 बस। चूतिया साले, करवा को तो करो, निकल जा सारे। अरे भाई, हम कहते हैं हथवा पकड़े, हम कहाँ ले लिया भूल का? बस। हेलो, लेके जाओ। होइगा? चूतिया। तब ना हो पाई। अब का हो पाई? सरपंच दिखाए ना परो घरे। जा का खड़ा होई थी। अरे बाप रे बाप, ई तो सार 2 फुट हमरेन में बढ़ी गवा हो। ओह नो! सहर काव चला गेन। ओकर देवाल हुआँ है, हमार देवाल हियाँ रहा। देखिए। ए, चिरौजिया। का? ई के जोरावा है रे? हम जोराए। तै हमरे में का करे जोराई थी? तोरे जोराए ना? तब का करे में जोराए? हमरे में जोरा। सारू आन्हर हो हुआ नाई देखा तोहरे। तोहर देवलिया कहाँ है? मने बाटे रहो तो तारू, हमार हियाँ पड़ा रहा, तार वाला है कि हमारे ले? सार मार दिए, मुँह फूट जाएगा, बता दी थे। तोरे मार दे, हरामी सारे। समझो? तू रे काहे लागे दीवार? हाँ, तू रे। रुक जा। छुई के देखो तू। छुई के देखो तू। सार काट डार अब जैसे आएगा इसे। एक बताए नहीं थे। चला जाओ ना ये भाई। घूर दे भी ऐसे। भाग सारे से। तूर दे। भाग जा, नहीं। मार दे, मार, मार। एक बताए दी थे। हाँ। हरामी साले। छुए ना नहीं, हमें भरा काट डार अब ऐसे। सार सहर का चला गया तो यहाँ बढ़ गया 2 फुट। हरामी साले। रुक जा, प्रधान का बुलाई थे, रुक। जा, जा, का बुला लियो। रुक जा। हेलो, नमस्कार प्रधान। ते भर आओ तो यहीं हमरे घरा। अरे चिरौजी, हमरे में यार बहुत बड़के बनाए ली तो झगड़ा करत है। आओ जल्दी। आवत है प्रधान। तो का करी आवत है प्रधान? आवत है, पे देखत है। नमस्कार प्रधान। तू कब आए हो? अब भैया, आवते हैं ना जी। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। का भो? देखत हो, ओके देवाल हुआँ रहा। देखो, 2 फुटे महा आवा है भाग के। अच्छा, अच्छा। हाँ, हम रहेन नाई, सहर रहेन। ई ठीक लागत है? वैसे के हिसाब से तो गलत नाई किया है, वही नाप पे गए ना। गलत नाई किया है? हाँ, वही। तो नैया कहाँ है और ई कहाँ है? अरे, वसे का मतलब है भाई, नैया हुआँ से तो उ दूसरे के हुए, ई इनके हुए तो हियाँ से करवाए ली हैं। अरे, यहरियन का जमीनिया हमार हुआ है। चिरौंजी, कौन परपंच है भाई, बहुत तेज तेज चट कर रहे हो, का बात है? अरे भैया, ये कहा था कि हमरे में नैया जुड़वा अच्छा बिगाड़ू, ई बताओ, इनका नैया यही घरा बना है जवन, वहाँ से है, तो ये कैसे जोड़ाई ली है? तू अरदास तहार कम है, तू रहो परदेस, जान नहीं पावत भाई, यही भाई रहा फैसला। नाही हो प्रधान, कौन मेर बात करत हो भाई? तू कहाँ सरपंच आई जो बीचों? प्रधान औकात में रहो, वही दिन तू हमारे बेइज्जत कर दियो, खून खौलत हो तोरे ऊपर। तो तोहरे तरह नीच आदमी तू का वैसे आयो है? ये बताओ, तू वैसे का करायो है? प्रधान हो तो आने फैसला कर। प्रधान कितके हो तू? नहीं, प्रधान इनका लेके आओ। कितना बड़ा तू बड़का होशियार बना हो। हम पटक दे छितराए जाबो ही, झाट वार नाई उखाड़ पाई बिगाड़ू के, कोई प्रधान नाई हो तू, तोहरे ऊपर, तोहे मारे कौनो केस वेस नाई लागी, जान पायो? तो उचित बोली तो था ना। प्रधान उचित बोली। जोखना के वास्ते हुआ छे रहा। अरे भाई, यहीं से रहा, हम खुद नाप के गए ना भाई। तू दोगलाईपन ना करो, प्रधान कही तो वहीं से रहा चिरौजिया के। ए जोखना सुन। हाँ। प्रधानी नाई है जब तक कौनो बात हम मनबे ना करब। जवन प्रधानी कही है, वही भर होई। हाँ, तो बुलाओ प्रधानी। हाँ, लेके आओ प्रधानी इनका। तोहरे लोग तहूँ चिरौजिया चोत बैठा है। ई सार हरामी है। का चोत बैठा है? होका बिलान तो का करे बुला लिया तो तेरे को बेला, कौनो बात प्रधान है तो ओका बोलेबे ना करा जाए। कितके प्रधान? कतके प्रधान है? मौजा प्रधान है और कतके प्रधान है? जाओ सरऊ तू रहबो ऐसे फोकट चोट बिगाड़ू देखो, अच्छा ही ढेर बनाया है कि ना हमरे में यहाँ? बढ़ा है। बढ़ा है ना? हाँ। आई गई प्रधानी। आई गई। का मामला है बताओ तो? मामला यह है प्रधानी, देखो हमरे में यहाँ पुरान देवाल वहाँ उठा रहा, वहाँ से बंटवारा भय रहा, 2 ही फुट हमरे में यहाँ बढ़ के देवाल जोड़ा है। और हम तुम्हें बताए थे, सुनो। तू का बताओ तो? हम ही नाप के गए ना, ये एकदम परफेक्ट है, कौनो बेईमानी ना है। बेईमानी ये कर। हट! का उसी देखत ही रे? अरे कपड़ा बहुत सरियारी है प्रधान इनके भाई। तो कपड़ा सरियारी है तो तोहरे लिए पहरे ही। चूतिया कहूँ का। हाँ तो बताओ। तभी यहीं रहा। हाँ? अरे हमें बतावे दियो यार, ना हम पे चला जाबे। चूतिया घटी काम करत। बताओ, बताओ। यहीं रहा। हाँ, तब का भय? नाप के हम गए ना, अब ये कहते बेईमानी करे हो, तो ये बेईमानी है? नाही, का बेईमानी, बस सही तो बात है, वही तो बा। ये सही है? हाँ, सही तो बा। अब बताओ, नहीं सही है? सही है? हाँ, सही तो बा, ई तो बा सोधनी। तब ठीक है, और का? अब उहे बतिया तब है नवा, हम चिल्लाए चिल्लाए कहा रहे, तब कहा रहे कि जाओ उन्हें बुलाई लेके आओ। तो प्रधानिन कहीं तब तो मानब भाई, प्रधानिन ना जायज कही है तो मान लिया, जायज कही है तो सही है, परफेक्ट है एकदम। हाँ, एकदम सही बात है। चलो तब ठीक है। हाँ। मान गए, झगड़ा करबो कि ना? ना, अब झगड़ा ना करब। अब झगड़ा उगड़ा ना करे तू। अब हमरे बीचे में है, तू आवा ना करो, अगर कहूँ हमार मैटर चला करे तो। चाहे जौन मैटर रहा ग्राम सभा में, हाँ। प्रधानिन का लइके अइबो तब्बे मानब। ठीक है, बस। देखब तुहैं। हमरो गाँव कोनो वैल्यू इज्जत है। वैल्यू इज्जत है। चूतिया सारे। गाँव में छिनरा हो तुम। ओढ़नी बहुत टाप के है दसवा प्रधान। ई का भाई? लंडू सब भाई जान ले लेबो भाई। भाई, ओढ़नी छुई ले, कुछ बगत गवा। साले नहीं कर। हियाँ आओ, चलो। बहुत परपंची है प्रधान है, अब की आई अगर प्रधान वोट मांगे कि मुँह मूत मारब ई हम। का कहता, तुम्हें कहता छिनरा है, यही। छिनरा तो है ही तो। छिनरा हम सार आइडिया बता दिहन, चड्डे बैठ गवा। आइडिया तो करो कि प्रधान का देखा रहो। तो प्रधानिन का हम देखी, चाहे प्रधानिन के घरे आई जाई, तो ऐसे का मतलब? तो छिनरा है ये। हाँ, चल छिनरा है। तब का छिनरा तो है ये। जाओ। एका कह दो अपने घरा बचे रही। मामला बैठवा दिहन, चढ़ दे, छिनरा पिनरा कहा था ऊपर से। तो छिनरा ना हो, ऐसा तो बड़ा छिनरा में तो ना हो गिनती है। चलो जोखन चली। चलो। चलो कुछ कमाए का खवाए पियाए दो दुआ। चलो। जेब कच्चा भाई हमारा और कुछ ना। बैठो। का तोहार जीव कच्चा भय रहत है? का भय रहत है? हाँ, ई बताओ। उहे कमवा रहा, हम गएन बताए नाई माना, और तू कहे तुरंते मान गवा। त मनिहे काहे नाई? मनिहे काहे ना? काहे मान जाते? कौन कारण है से भाई? प्रधानिन हुई त मनिहे नाई। अरे प्रधानिन हो तो हमहू तो प्रधान ही हुई भाई, प्रधान के पति तो प्रधान ही हुआ थे। पति होई है, ये समैया पदा हम्मे मिला बाटे, तुहे नाई। मिला। सब सारे जितना है सिर्फ तुरंत देखे मारे बुलावत है बस। वोटवा का करे देहे रहिन? देखे ही खत्ती देहे रहिन। वोटवा देखे कहती दिहा रहे? तब का? आए हमें बतावत हो तो वोटवा देखे कहती दिहा रहे। और जाए के लब लब ना करा करो। उ तोहरे बगलिया आए के कहा रहा, "ई तहार ओढ़निया, ई कुल ताकर रहतो कब डांट के भगा नहीं पाओ रहे हो।" अरे सरियारी का आदमी है, देख लिस नीक पहिने रहन तो कही दिहिस। चप्पलवा देखत हो? प्रधान, ज्यादा टर्रायो ना, नाहीं तो भुलाइ गयो का, इतना गनम पटक पटक मारे रहन। वही से डराइ जाई था, और कुछ नाहीं। तो दबाव बनाए हो ना शुरू से, तो वही फायदा उठाइ लियो। हाँ, तो डरावा करो। डरावा करो। बहरे जाई तो वही सब बेइज्जत कराएं, और घरे रही तो तू करो। जाओ पानी लेके आओ घर में, जाओ। उनका नौकर हुई, पानी लेके अरे भाई, शादी कइ के लायन, वैसे भगाई नाहीं लायन, जाओ लेके आओ, बताई। अब गलती होइ गई हमसे, नाहीं तो हाथ गोड़ बाय तोहरे, जाके पी लियो। अभी चप्पलवा पे छाप दे सही प्रधानी, आज हमसे बहुत गलती होइ जाई अब। देखत बाटे सैंडलिया? सैंडलिया देखत ऐसन बाटे। मार मारब ना। हमार जिंदगी नरक होइ गया, अब हम प्रधानी लड़बे ना करब। ना लड़ो चली, लेकिन ना, एक काम करो भैया, चलो इस्तीफा दे दियो, हम यही में ना, हम सरपंच, यही गाँव, वही गाँव तुम्हें लेके जाए के दिखाई पइबे। ऐसे कैसे दे दी? इतना आसानी से नाहीं प्रधानी बनी बाटेन। प्रधानी अपने मन के रहबो? अपने मन के ना रह तो तोहरे मन के रहबे। तो करो अपने मन वाली, और का, हमसे नाहीं कोनो मतलब, अब तोही कुल देखबो। यह देखो, ईंटा गिरवाई दिहन है, ये सारे अबहीं भर लगाइन नाहीं, बदनामी हमार होत है कि प्रधनवा कोनो काम ही नाहीं करवावत है। अब्बे जाइत है, सालू का बताइत है, नरियगा केती मरा जात रही। का हो भैया, का हाल है? ठीक है, तू कहाँ रहे हो चिरौजी? ऐसे ही खड़ा रहेन यार। तब खड़ा रहो। खड़ा काहे रहा? चलत हो घर, हमहूँ चलबे। कौनो काम है हमरे घर जाए का? वो प्रधानिन का देख ली। प्रधानिन का देख ली? ई का हुए? अरे। प्रधानिन का देखबो सार, हरामी साले देखे वाली चीज हुए वे। जहिया से आई ना हमरे घर, जैसे यार अखियम लोटत ही हमरे। अखिया निकाल लिए, अब गोट्टी खेला बेका जाने रहे हो, तोरा हरामी आदमी है ना हम। इतना बढ़िया लागत ही देखे में, टंच ही एकदम। टंच सार, टंच। अरे शर्म नहीं लागत साले हरामी। चूतिया। जाई था भैया, बिगाड़ू चाचा खेत होए ही हगली, नहीं तो हमरे लिए दिक्कत हो जाई। ना आवत है केहू, हगले जल्दी जल्दी। ओ चचा बहुत हरामी है, कहूँ देख ले तो बहुत बुरा हो जाई हमरे लिए। ए गोबरा! अरे, आइ गए चाचा यार, लागत। का भा चाचा? ई बताओ सार कि इही बदे हम पाइप ले जाइत है और हाँ वही मेढ़िया फग्गत हो तू बैठा। का बताई, अब जनते हो हमार दुख कुल कचाहिन भवा है। कहूँ व्यवस्था है ना, कुल पानी भर गवा, और बाथरूम का? मुँह चाल दिहिस। मुँह चाल दिहिस? हाँ। तो हमसे ना बताओ, कहीं दूसर देवा दी। देवा दीबो? बिल्कुल देवा दिया भाई। कौन मियाँ? गाँव लड़का पर जात हो ना, पटक दी थे, जनम रेखा हो जाते हो साले। अरे वही मेढ़िया खाली हग्गे ना बगलिया। मेढ़िया फग्गे हो, 3-4 रुपया तू झुराई। तो कहाँ से खाद बन जाई ना? खाद बन जाई। तो अपने खेत में खाद बनौते हो? हमरे खेतों में पानी भरा है। रहा दे टपाटप, आओ चल, प्रधान से कही तो, प्रधान सरियारी की। हाँ। हाँ, चल देवा दी ते का बाथरूम। तो बाथरूम कैसे खराब हो गए रे? अब का बताई, जौन मेर चाले वाले एक दिन गए हग्गे वही मा। हाँ। और वही मा यो चीतर बैठा रहा, बच गए ना पियल देत गणियम। हाँ। हाँ। वो बालू ढेर रहा मैं जान। बालू ढेर रहा, वो गुलठियान बैठा रहा, अब हमें का पता। तो यही से वहाँ ना जाए थे। प्रधान से मिले का? का चाचा? कुछ नहीं। चलो, चलो। चलो, तोहर काम हो चाही। हाँ, हाँ। बस। यह देखो, प्रधनिया हमरे इतना खराब ही, जब उ साला वोट नाई दी रहा, तो वकर पता नाई का कॉलोनी के नाव लिखे ही है। अपने मन का ही करत ही, करई है अपने मन का ही। बताई भी नहीं। या चाचा है प्रधानिया। ए चाचा। प्रधानी। अरे, घर में कहाँ घुसरा जाता, घर में कहाँ घुसरा जाता? अरे प्रधान औकात पर है, हम प्रधान से मिले के तो तू का करे, जौन है परपंच के हो भाई? घर में कहाँ घुसरा जाता? प्रधान से हमार काम है पर्सनल। हमसे बताओ। तू से हम ना बताई भाई। तब जाओ, चलो। काहे जाई? भाग सारे। वोट देना हमार हक है प्रधान। वोट हम जौन कहे के जौन उनसे कहा। ना ही हम बलाई थे ही। ए, रहाई दियो कम हो जाओ। वाह। यहाँ आओ। आवत हैं चाचा। प्रधानी देखो, तोहरे मोहरब जब आई था, जब बेइज्जत करत है हम। यार खड़ी वैसे आओ। अरे, लूट ले जाबे यार, का लूट लेबो? चिल्लात हो। कवन बताओ का भो, कौन दिक्कत बताओ? कवन जुलवा पहिराए हो कुल? प्रधानी सुनो, ऐसे आओ तू। वैसे वे का जाए बताओ। दूर से बतवा लियो यार, ऐसे आओ, ऐसे आओ। चल दाए ले। ये का हुआ? अश्लील बात ना ऐसी करो। तो का लगा हरदम जात हो हुआ? सुनो प्रधानी, अरे भाई, तो सुनो तो यस का, गोड़े गिर जाए। कहा भाई, जौन कहा है। यही कह दियो बाबू, नहीं तो ले जाए तो घर के अंदर। प्रधानी सुनो। हाँ, बताओ का भाई? हेकै बाथरूम बनवाइन है नहीं? हाँ, हाँ, बनवाइन। अब हम्मे के जानी कौन मेर का है? केतना सिरमिट मिलवाइन, केतना बालू मिलवाइन, कुछ पता ना है। एक रोज हमें मूस चाल दिहिस ही। अच्छा। एक रोज सांप निकरा है, यह बाड़े। सुनो यार, तू हथवा काहे पकड़ लिया, तू मामला नहीं बताओ। हथवा काहे पकड़ लिया थो? बताओ। तहे सांप पकड़ा ही कि मजा लिया ही? अरे यार, पूरी बतिया प्रधानी समझ पइहैं तब तो कुछ ओके रिप्लाई दे हैं भाई। बताओ तो, बताओ, बताओ। प्रधानी, हाँ। हियाँ से लेके यह बड़ सांप निकरा। अब बच गया नाहीं, गाड़ी में काट लेत बेचारे के। ई का हुआ? तोहरे शर्म नाहीं लागत है सर? प्रधानी न हुआ, अगर तुम्हें इतना शर्म लिहाज के उ रहा तो जितोही नाहीं चाहिए उन्हें प्रधानी। हर मामला बतइबे। अरे तो हिसाब किताब से बतुआ, अश्लील शब्द नाहीं बोला जाता। कौन अश्लील शब्द है? ई बेचारा अगर मर जाए, ओकर बाप महतारी बचपन में मरा है। मरे चाहे धसे जाए, हमसे का मतलब है? सबके जिम्मेदार लिहा है। तो प्रधानी नहीं बताओ, होई कमा है के बाथरूम बनी कि नाहीं बनी? हाँ, हाँ, बनी कहाँ है नाहीं? धरे ही बजटिया है, पैसवा ना आए है। देखो प्रधान, तू ज्यादा बोले भर ना अब। अब वोट के सहारा, अब बिगाड़ू से ना कहियो तू। एक बात जाने रहो। उनके बल पर जीतन है। अरे वो तो महिला सीट होइ गया रहा तो खड़िया देना, हम तो पहले प्रधान रहन, तब नाहीं जीतल रहन। बहुत सरियारी प्रधान रहे हो, तेल लगावा रहे हो, जाए जाए तब वोट दियत रहे। जब से इनके शुक्रिया मनाओ इनका है, जब से आई, जब से गाँव में घूम दिए थे, तमाम वोट मिल पाए जात हो। तोहने सर रहते हो नहीं दे दिए थे। हाँ। बिगाड़ू सुनो, गोबरे कहीं यहाँ बाथरूम बनवाओ करा, हम पैसा दे रहे पूरा, हम कह रहे अच्छा बाथरूम बनवाओ, लेकिन ये कुल पैसा खाए ले है प्रधान। अब्बे घेचवा पकड़ के। ए, प्रधानी के काहे हाथ घेचवा पकड़त हो? तू क्या? काहे ना? हमार मेहरारू चाहे जो। हम उनका वोटर होई। वोटर तू होई। हाँ। बाथरूम में आके मार कराया है यार। बेइज्जत करावत हो तू हमें। तू ज्यादा बोलत हो प्रधान, अब चुप्पे रहे हो। सही में तू खाए ले हो रहा, का बताओ? बाथरूम आना है पैसवा। हाँ, वही कहते ना, बाथरूम के बात ना करे, हम कुल नहीं खाई। नहीं, पैसवा खाए ले हो रहा ना? हम ना जानी। तो कहा तो इन 12,000 दिहन रहा। तो देह कै तो बज गया प्रधान? साले नहीं का तो बजे का तो पूछ ले, का हथवा पकड़त ही भाई? तुम्हारे खेत में हग्गेन रहा ना, ई तहार बात बर्दाश्त करी था, बस चुप खड़ा रहा, हम बनवा दिया। कैसे जाई यार? हम ना जाबे। हम अपने पैसा बनवा दे भाई, चाहे बजट लाओ तो वही लागे दियो। अब यही लागे पैसा धरे हैं? ना तो तू ना, हम तो है ना जाए, हम तो प्रधानी का वोट दिहन रहा। प्रधानी से कहो रे, प्रधानी से। प्रधानी बनवाई। अते आओ प्रधान। कहाँ हो? हाँ तो यार। हथवा का पकड़त हो दौड़ दौड़ यार, एते आओ प्रधानी। कहो रे। यहाँ रहो, जौन कहे को वहीं से कहो। वोट मांगा को हम मुँह में मूत मार जाने रहो की। अरे गोबरे शांत हो, तू है बाथरूम में बनवाओ। ये का भगाओ पहले। गोबरा। हाँ। जैसे नचियम पटवा नहीं खेलत है, हाँ। तो वो जोकड़ा एक लुपते कूद परत है, हाँ। वैसे ही आज बिलाल दसवा कूद परत है। तो जब प्रधानी कोनो बात जानी ना पाई है, तब कौन मेरे का जवाब दे हैं भाई? तो साले हम तो है जुआकर दिखाई परी था, हमरे महरो पैसा नौटंकी करत है। बरवा रो तो वैसा लागत है। हाँ? अब हे प्रधान, तू इज्जत है महाराज तो बताई। हम काहे हट? काहे ना हटो? जब तक प्रधानी नहीं सी हम ना हट सके। तोरे सब बदतमीज हो। और चाही तो है कि अच्छा, तब रुको, हमें यहाँ आवे दो। सब चुप रहो, चुप रहो, पहले हमार बात सुनो। गोबरे, तुम्हें बाथरूम बनवा खातिर पैसा चाही ना? हाँ। तोहार पैसा तुम्हें मिल जाई। अब कब? मिल जाई। ना, यही लागे हमें चाही। अब कहीं ना प्रधानी। हम मर जा तो क्यों काम में नहीं बो हमरे। प्रधानी तो यही लागे। अबे जैसे मान लो सांप आप काट लिए, मर जाए बेचारा, के जिम्मेदार हुई? अरे देखो बिगाड़ो, हम कहा थी ना, हम उनका बाथरूम अरे, ऐसे, ऐसे हथवा लगा दे। हथवा सार, वो विद्युत करंट हुए, करंट हुए सार, तू बला रहा दो, रहा दो, मार। चल बे सार तू। चूतिया साले, हथवा लगाई दियो। जरे बताओ रे गोबरा, बताओ गोबरा, अब वहीं बाकी हम यहाँ बताओ चाहिए थे कि जैसे देखो, जौने जगह सपवा काट ली, वहीं यार के चूसी, हम ही सोची थे, कहूँ बाई चांस काट लिए तो। चूसे कौन अरे काम है रे? साले, अब वैक्सीन लागत है, सुई लागत है, सार लागत है, वो भाई चूस के ना निकाला जात है। चिल्लात हो। वैसा तो नहीं करत है जहरवा। हाँ, तो पहले नहीं करत रहा, लेकिन वही के चूसे जाई। गोबरे, तू मरबो ना, हम बनवा दे ओकरे पहले। नहीं मरबो, अब चलो, जाओ। जाओ। पक्का जानी था। जाओ। हाँ, पक्का जानो, जाओ। जाओ। जय राम। जाओ, जाओ। तू जाओ, घर में जाओ। ए चाचा, आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। नहीं। हियाँ आओ तनी भर। का भाई? लड़कवा का वो वहाँ सरकारी स्कूल में एडमिशन करवा रहा, नाव लिखवा रहा तब। बाद में आवा जी, बाद में आवा जी, सारे आप। हाँ। आयो बाद में। अब तू हमरे बेइज्जती करा उतारू रहा थी, तू कितनी बड़ी हो गई जंगल। ये बताओ, मारी एक ठो भड़ाक से। प्रधान, तू ज्यादा ना बोला, प्रधान, प्रधान बहुत होई गई बा अब। जितना वोटर रहत न मार कुलिन का मार मार भगा देते तो अब घंटा जितबो तू। घंटा जितबो तू ऐसे रहो। अपने नैहरे रहो के। नहीं, नैहरे नहीं जाए। प्रधान। नैहरे चली जाबो तब कैसे ठिकाई भाई? जाओ बे, माफी मांग ली थे, जाओ। आओ चाचा, आओ। बात सारे ऐसे हो। हम हो। बगली हम बैठा। हम हो। नहीं। यहाँ बैठ। अपने मजा मरबो खाली। काम बताओ, फुका ना करो। का बा गोबरे? वही पीछे हम पर हाँ। वह प्रधानिन, वह लड़कवा वाला सरकारी स्कूल में जौन कहना रहना मालिक। बस, बस, उहइ लिखत रहेन। हाँ, तब लिख दियो, का कायदे? अरे, का परपंच करत हो भाई, तब बहिनो आए रहे हो। बस चुप रहो यार। उठो, उठो, उठो। हरदम, हरदम हमरे गाँव के बीच में आओ ना करो। देखो प्रधानिन, देखो, देखो का कहत है। अरे साले, कुछ इज्जत करो। हरामी साले। हर काम में माई पैंच पियलत यार, बैठो तू। अब कैसे जान पाई है मामला? मामला सुना नाही। वरना तोर से क्या बताई? हम ना बताई, बताई। कौन तो ना बताओ, तो जाओ अपने घर। ऐसे आओ प्रधानी, नहीं से आओ। वैसे कैसे जाई? बीचों में राखे ना, ठिकाई किनारे हो जाई हैं। सार मने में प्रधानिन हुए कि हुआ कौनो मनोरंजन के चीज हुए जौन कहा तो बीचों में राख। अच्छा प्रधानी, तो ऐसे बैठे में कौनो तकलीफ है? ना है, हमें कौनो तकलीफ। तब आओ, तू बगली आओ। कंटाप दे बस उधर। ए प्रधान, उन्हें ना डांटो हर घड़ी भाई। ए प्रधान, अब हम तोहरे वजह से होइत। जो हमार काम है तो ये का आवत है यार अरे साथे। सारे काहे एकदम जहर वहर खाई ली का? हम अपना आए रहे हमरे घरा, कहा तो चल प्रधान के घरा। तो रोक हम कर आए जानी थे यही कुल सारा अरे बात भाई। का लागा है। हे भाई, काम बताओ और जाओ। अच्छा, ठीक है। काम बताओ, जाओ। ये कुल का करे कहते सारे? चलो, रहे दो ना, खत्म हक गया ना, तो बताई दियो। वहाँ करवाओ एडमिशन, और का, ऐसे का करत हो नहीं, लौड़ा? एडमिशन तो ना करवाए ऐसी भाई। प्रधानी खुद ना करवाए, पूछ के देखो। को बिचवा मार। ऐसे बैठाओ पहले। ये में मारे देखो, अब बस फूट जाबो अब। ये में ना होई, ऐसे नहीं, तो रहा दियो, वो कुछ ना होई। हमरे ला बाहर होई ले रे। हाँ, बाहर होई लियो, होई। गोबरा चल। इब्बा हरामी है। आओ यहाँ बैठा जा। अब बिगाड़ू बहुत बात बढ़त जात है। तो तू ऐसे हो जा, हम बताई दी पूरी बात, चला जा। हम ना, वैसे ना बैठब, चाहे जोन हो। अच्छा प्रधानी, नहीं बताओ, आज तक कोनो गलत काम हम तोहरे साथे किहन हम या बिगाड़ू? भैया, तोहरे लोग नी को हरामी तो ई है प्रधनवा। हाँ, ये सही कही था का? हरामी है। ई का है? ई का मारे काहे जात हो? मारे काहे जात? ई काहे मारत है भाई? हट रहे। अब्बे देखो, अब्बे गढ़ बहाई दी थे, जाओ तोहरे से तब। प्रधानी, तू इतना लंबा पद पाए तोहके मार चाहत हो? जात ही नइहरे। हाँ, चली जाओ। कहाँ नइहरे जाबो? हाँ। हम जात ही नइहरे अपने। तू जा हुआँ से प्रधानी चलायो। यहीं रहो, मरो अकेले, और जाओ। कौनो मामला अगर हमरे सबका हुए प्रधानी तो हम हुआँ लेके आए जाबे। कहाँ हुआँ लेके जाबो? नैहरवा उनके। तो जाओ प्रधानी, जाओ, तू जाओ। हाँ, हम जात हई। जाओ। नाही, नाही जाए खस। जाए दियो। बड़ा थका ना जाए। जाओ प्रधानी। अबे चाचा ही, अब लाड़ उखाड़े हम। हाँ, उखाड़ो, ले आओ। चलो, चलो, चलो। फूला घूमत है, इनके को मेहरारू चाट लिया था सार का है। जाओ, जाओ, तेल लगाओ, जाओ। अरे हे प्रधानी, रुकबाओ, रुकावी। भाग जाओ, तहजूर पूत ना, आज हमरे हाथ से कत्ल होई जाई तोहार। अरे हम तोहरे गोड़े गिरी थे, मान जाओ, ना जाओ। ना हम तोहरेन वजह से रोजी रोटी हमार चलत है भाई। मान जाओ, मान जाओ, मान जाओ, मान जाओ। अब तू अगर मन भाग जाओ, कही देन, भाग जाओ। नाही, हम जाए ना देब। अगर आज तू गयू तो जान लियो हमरे लहासी के ऊपर से गयू। सोत है। कैसे जाबो देखी? हाँ, ऐसे ही चली जाओ। अरे, ई कलजुग आए गो भैया कि मेहरारू बताओ कहें लहासी के ऊपर से चली गए हो। बिगाड़ू बहुत गलत हमरे साथे किहो। अब सारे क हम जाई थे कत्ल कइके तब्बे मानब।